भौजी, निक बा फ्रूटिया? बहुत निक आ छोटकऊ। ठीक बाटे, तोहका जानत हो, फिर लेके आउब ना भियानौ। ठीक बा, ठीक बाटे। हाँ। पापा, ई का करता है? का हुआ है रे? अरे, के है? केस के है, ते के है? हम तार बेटवा ही। अब आए हो ससुर बेटो मारे एक तमाचा तोहका। अरे छोटकऊ, तार बेटवा है? नाहीं भौजी, कान कौन पागल है सारा, आई बोलता है बेटवा। झूठ बोलता है, तार बेटवा है तबे तोका पापा कहत बा। दीदी, नलकूप कपड़ा धोए रहन, धोए ली कि नहीं? हाँ, धोए ले, लेकिन केहू आवे किस बतलाओ उतलाओ जिन। ठीक बाटे, ना बतलावे। और नहीं, नहीं, औरत घूंघट उंघट काढ़ ला, लाज शरम कुल धोक पी ले ये हूँ। का करी, हमरे बहुत गर्मी लागत, हम अपने घरे ना ढाके, यूं ना ढाकब हम। अच्छा, हिंगे तार मनमानी ने चले, ढाक ला, ढाक के कपड़ा धोऊ। ठीक बाटे। हाँ, जल्दी से आवा, खाना बनवे के बा। बनाई ही खाना, जा। हाँ, ठीक है। ठीक बा। जल्दी जल्दी धोइ लिए, बहुत काम है ना, जेठनिया माई चौ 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 मुड़वा नोच ले। का भौजी? के है भैया? अरे भौजी, जानत हो हम तहार ना देवर लागी, छोटकऊ लागी। अच्छा, छोटकऊ लागा? हाँ, हमसे लजा उजा जिन, मुँह जिन ढाका। ठीक है भैया, ना लजाब। हमें भैया जिन कहा, हमें छोटकऊ कहा। ठीक है, छोटकऊ आज से कहबै। हाँ, अब जानत हो भौजी? हाँ। तोहरे बियाहे में गा रहे, तोहका जयमाले देखे रहे ना, सही में तू बहुत निक रहू है। सही में भैया? और का? अब अच्छा बताओ, भैया कहाँ गए? भैया चला गए हुआँ सऊदिये कमाए। अरे, 4 दिन भा बियाह भए, चला गए सऊदिये हो? का करी भैया, जब चल गए तब। हैं? बतावा, उनका ये समझ में ना आई, नई नई शादी, इतना निक मेहरारू बाटिन, छोड़ चला गए सऊदिये हो। का करबा भैया, जब चल गए तो। सऊदिये पहिले रहत रहन ना? हाँ, रहत रहे। हाँ। अच्छा, लाओ भौजी, हे कपड़वा हम धोई देई। रहा छोटकऊ, हम धोई लेबै। अरे, लाओ तू। नाही, तू रहा, हम धोई लेब। थोड़ा इतना निक बाटू, तहार हाथ करिया होई जाए, बतावा त हू, एका कपड़ा उपड़ा धोबू, कौनो काम रहवा करे ने, हमें बुलाए लेवा कर, हम तहार पूरा काम कर देवा कर, तू कौनो काम जिन करा करा। ठीक बा, धोई दे, ले। ले भैया, फिर धोई दे तू। हाँ। छोटकऊ बहुत नीक है, धोई दे जल्दी जल्दी। और का? अब जानत हो भौजी, तोहका जब देखे रहे, तोहार बहिनियो जयमालो खड़ी रही, उहो निक रही ने। हाँ, नीक ही। सब ना, ऐसे सब गोर गोर रहू है। हाँ, सब जने ऐसे गोर गोर रही। अच्छा। करे है करियवा। का हुआ है भौजी? कैसे यहाँ आ गया है? भौजी कुछ नहीं है, भौजी कहीं नहीं, कपड़ा धो कोई धोवत रहे हैं। अच्छा, तो लाज शरम ना है ने, तार बड़कू लागै। सही में दीदी? और का? हम जानत ना रहे हैं। अरे भौजी, झूठ बोलते हैं। पहले शादी भवा रहा। अब हाँ, शादी भवे, जानत हो, हमार शादी पहले भा रहा, लेकिन जौन भैया है ना, भैया हमसे एज में बड़ा है ने। तो कब बोले रहे ना कि इस बतलाओ तलाओ जिन? हाँ दीदी, कहे रहू। हाँ, तो ऐसे बतलाता हूँ, अच्छा, करिए कहे है। ठीक भौजी, जाते हैं, बाद में आउब ना। ठीक है। हाँ। कपड़ा पछुड़वावता हूँ उनसे। उ निक रहन बहुत, अभी जनतू ना है उनका। अच्छा, हिंगे तार मनमानी ना चले, जल्दी जल्दी कपड़ा धोबा और आवा। धोए नहीं। हे छोटकऊ। का बा भौजी? अपने भौजी के समझान नाहीं कि भौजी के? अरे का बा, का पुरान होई गइन का जो समझाई ले? पता बा, हाय नलका पे गए रहन कपड़ा धोए, दूसरे दूसरे जाके बतलात आइन है। बोल ना पाऊ तू? हम बोले हैं। चला ठीक है, जब समझाई देब हम ठीक से उनका। कह रहा हम घूंघट काढ़ के ओथा कपड़ा धोऊ, तब ऐसे का मुंह खोलला का धोवत आइन है। रुकी रहा, पे हम जाके समझाए भौजी जानता हूँ। हाँ। छोड़ जात है। ठीक है, जा। हाँ। ए भौजी, रुको तो। का छोटकऊ? कपड़ा धोए गे रहू का तू नलका पे? हाँ, धोए गे रहे हैं। हाँ, भौजी ना हमें बताइन जाए के, तू जाए कोई पता नहीं कैसी बतियात रहू ही। हाँ भैया, अपने आए न, हमसे बोले लागे हैं, का करी हम? अरे, गाँव वाला लवंडस क्यों बतिया उतिया जिन करा, ठीक है? ठीक है, अब ना बतलब छोटकऊ। अरे, सारा कुल हरामी है ना गाँव के लवंडा। हम जानत ना रहे, उन अपने आए ने, हम धोवत रहे, हमरे पीछे बैठ के अपने धोवे लागेन लाइक हमरे हाथे से। अच्छा, कपड़ा धोवे लाग रहा है? हाँ। ये सारे इतना हरामी होइगेन, कहाँ ही मान के ना है। जान दे भौजू, हाँ। तोरी के ना हमरे गाँव कौनो भौजाई ना आई यहीन। ठीक है छोटकऊ, अब न बोलब केहू से। हाँ, तू इतना सुंदर है, सारे उन्हें देखे होई ने, तब आई होई बतलाई भी तोसी। हाँ, जबरदस्ती धोवे लागेन हैं। हाँ, बतिया उतिया जिन करा, ठीक है? ठीक है, आपसे ध्यान रहे। और मुँह ढाके रखा हमेशा। ठीक बा, आप ढाके रह छोटकऊ। हाँ, जा ठीक ना, नजर उजर लगा दे, ठीक हो जाबू तू। ठीक बाटे, जा। हाँ, जा। देख रे दहिजरा क नाती, हम सबेरे बनाऊ खाई लेहे, माजू सहित लेहे, अबे तक पता न कहाँ घूमत अहेन हैं। आवे तब बताई। कहो? हाँ? कहाँ गए रहा तू? अरे कतौ नहीं गए रहे, पंचायती में होई, पंचायत रहन होई, बुलाए रहेन हैं। और केथक पंचायत ये रही? रहा पंचायत, अब तोका हम डिटेल देई? नहीं, हमें डिटेल दा, तू हमसे बताए के नाहीं जाता। बताए के जाई, तू जौन है ये मंत्री हो का कौनो? मंत्री तो हबे कि अपने घर के मंत्री यही है। मंत्री यही है। बकवास जिन कर, खाना लाओ, भूख लाग बा। हाँ, खाना बहाना आई, खतम होइ गए। अबे बना बे, खतम होइ गए। 100 दाईं चापा था दिन भरे में। तब एक दाईं खाए बाटी है, निकला रहे सवेरे समय के आवत है, 100 दाईं चपावत हो तू। जहाँ गरा हुई खाए ले होता। और खाना नाहीं मिलत रहा है, ठीक बा? नाहीं तो ई खाना धरा बाटे, कमाए धमाए के मन नाहीं का तोहार? हम गाँव में ना कमावे, शहर जाबे सीधे, वहीं फिर वहीं कमाबे, ठीक बा? इहे ना कमाब हम। ये चौड़रा मारा ता, तू शहर में जाबा चौड़रा मारबा, निक निक रसियन हेरबा। अब हाँ हेरब रसियन आई हो, बकवास करत हो। हाँ, और का? 1 रुपया कमाए के ना, दुनिया के बुढ़ापा आए जाता नरेगा खटा, ये दहिजरा क नाते खटबा ही नहीं करते। हम आए खटब नरेगा, हम शहर जाबे, बकवास जिन करे, जलाओ खाना। खाना बहाना आई, जाए पहले तेल पेरावा, तब खाना मिले। ठीक भी जाते पेराए आवत है। जा जल्दी आया। चली सब काम कर ली नहीं, बगिया में आराम से बैठ के हवा ली, बहुत अच्छा हवा ला। कूलर एकदम फेल आई, आराम से बैठत ही चलती। भैया मोरवा का करी, सब काम तो कर ली नहीं। अब एक जने नदी ग्याड़ू चला गए, एको दिन फोनो ना करते, लाओ फोन के पूछ ली कैसे ब्या कैसे ना। ये तो करे घरे वाले ऐसे ना है, एको दिन हमका केहू से बोले ना देते, अगर बोलत पहरा लगाए रहत हिन। का करी, अब अकेले ही माँ जिंदगी खराब ये, मन कहत है भाग जाई नैहरे अपने हम। तेल ओल पेरावे जाब ना हम, चलत ही देखब भौजी। अरे भौजी आज बगी में बैठी हैं, केहू दिखातो ना, चलत ही बतियाबे हैं, तेल ओल अपन पेरइहैं बाबू। नदी गेड़ू का जनी कौने कोने में रहत हिन, फोन लगावे ला लगबे ना करे। अब घरे वाले माई बाप जौन माई बाप हन कि लाइक कई दिन कहीं सऊदिया वाला है, ढेर पैसा कमा, ढेर पैसा कमा कई देहन। और अकेले छोड़ के हियाँ चला गा, हम अकेले ही मन कहता है नैहरे चली जा अपने भैया के बुलाए के। का भौजी? का छोटकऊ? का यहाँ करत हो? कुछ नहीं, बैठी है, का करे, एक जने चला गा, हाँ, कबो फोन उन करबे ना करते। अरे भौजी, जानता ही हो, है, ऐसे होबे करत है। जानता हो, वो चला गए सऊदी तोहाँ छोड़ के, हमार मेहरारू जौन बाटे ने, एकदम करियक बा, बिल्कुल निक नाहीं लागत। ये जान ला, हम सोचे रहे तोहरी नाई मेहरारू शादी होत हमार गोर के, लेकिन नाई भ्या। करिए रहे, मेन बात हमहिन। कई लड़की गोर गोर देखे ना, नहियाए दे, कहे तू करिए, इसे मुँह न नहियाए दे। खूब जानता हो, क्रीम लगाई रतिये में इसे ना, बेसन ओसन लगाई सोई हम, क्रीम लगाई सोई, और मुर्दा शंख उंख लगाई सोई, लेकिन गोराने ना आई। हाँ। हाँ, करिए पैदा होइ गया ना, नाहीं तोहरी नाई गोर मेहरारू होतई, और जौन तोहरे मन से धोन थोड़ा गोर रहेन है। सही लेकिन कहा। छोड़ के चला गए तो है। का करबे भाई, जाए दे, अब हमहू चली जान नैहरे अपने हम। का करे भौजी, नैहरे जाबू? का करब हियाँ अकेले जब छोड़ के नदी गेड़ू चल गा। अरे हम तो बाटी, हमसे बोला बतिया तू। तू हम कहा तो ये भाई चला गए, कोनो दिक्कत नाहीं ने। आपन नंबर दे दे, और हमने फोन लगाओ कर, हम बतियाओ कर। चिठनिया में सबसे बताए दे है, वैसे गौना में, और तुहू जान जे, तुहू बताए दे। अरे हम कहा था जब देखा फोन लगा लियो कर, नंबर डिलीट कर देओ कर, फिर जब लगाओ कर फिर लगा लियो कर, ठीक बा? ठीक। हाँ, हला हमरे मोबाइल में ना नंबर लिख दा और बतियावा जाए, और भाई ये कब तो के पता नहीं चलेला, लिख दो इनमें। हाँ। ये हमार नंबर ले, फोन करे राती की। हाँ, ठीक बात है। और जानता हो, हाँ। मोबाइल साइलेंट किहे रहू, और हमार नंबर जब अगर केहू जानू जाए ना, कह दू मौसी के फोन है। ठीक। कहो, हियाँ का होता है हो? का भैया? भौजी, का वही होता है? कुछ ना छोटकऊ, बैठी रहे हम तो। का करे आई हो? यही हमारे भौजी के लगा है। कुछ ना, बैठी रही तो हम वैसे जात रहे तो हम कहे हाल चाल ले आए रहे। अच्छा, वो नलको पे नहीं आए रहन का उ दिन में? हाँ भैया, नहीं आए रहन छोटकऊ। कहो राजू, तोहरे मन नहीं माना का? अरे यार, का बात बतियाए ले भौजाई यही नहीं। अबे हमार भौजी नई नई आई है, तो का इसका चाहिए, हमरे हियाँ बतलाए चाहिए, ऐसे अलगे बगीचे में आइके। अब बैठी रहे अकेले तो बतिया ले यार, जना गुनाह कर दे का? नहीं, गुनाह नहीं करे हैं। अबे हमरे भौजी कुछ जानते उनते ना के यहाँ के नहीं, अब तू इतना बड़ा हो गया है, 35 साल के, तू बतला दे, छोटका हुआ, बड़का हुआ तू? अरे यार, हम छोटका हुआ है, ये मान लो भाई, शादी लेट भा भले हमसे, लेकिन उम्र में बड़ा रहे न, सऊदीए रहत रहे भौजी, जानता हो। हम तो यहीं घरे रहे, तो उनका शादी लेट भा है। भौजी, अरे, तू अरे छोटकऊ, बोला जिन, बहुत नीक है, अभी जानते ना है तू। अरे तू पगलान हउ का, निक नाहीं है, जान दो 35 साल का है। अरे वो दिन हमार कपड़ा उपड़ा धोए रहे ना और हमको चाट चाउमीन ले खियावत ही नेन। तू तो पागल हो गया हो का? एकदम बुढ़ाई गया ना, शादी उनकर कहिए भरा है। तू खुदइन पागल है, बहुत नीक मनई है भैया। देखा तो भौजी, इनका के समझावे, देख ले। देखा, वो समझ नाहीं पावत, जानता है, अगर आज बात तू दिखाओ ना, इतना मार खाओ ना, तो ठीक हो जाएगा, ध्यान दे रहा है। भौजी, तू बहुत नीक हो, जानता हो, तोका चाट चाउमीन लाउब ना। ठीक है, ठीक है, तू लाया, हम तोसी बतलाबे। धीरे बोला, फोन लगाओ ना, तो संझा के लेके आउब ना। ए, ए। ठीक बा। हाँ। चला जाए, तूड़ो बातों का हम। जाते भौजी ना। ठीक है, जा, बाय बाय। बाय बाय। जानते भौजी? हाँ। तू काहे हंस बतिया तू? अरे बहुत नीक हन छोटकऊ, तू जानते ना है अबे। नीक ना है, तोका बहकावत है, जानते हो गाँव में ऐसे घूमत रहता, बहल्ला है ई। तू खुदइन पागल अहा। चला अच्छा घरे, तू समझ पउबे नहीं करबू, आयो नहीं, नहीं। चली ऊपरी खड़ी कई दे, एक त हमार उपरियो ना सुखान बे, एक जने के दहिजर के नाते कह रहे तेल पेरावे कि अबे तक अउबे नहीं केहेन, अब इन्हें खाए गए हैं। वैसे ओकर सहुरो ही बे, ई मने कहत ना खाना पानी पूछी ने, आई नहीं सकत हैं। भौजी हो। का छोटकऊ? तोरे मनसेधू कहाँ गए हैं? वो तो गए हैं ना तेल पेरावे। तेल पेरावे गए हैं ना? हाँ। तेल ना पेरावे गए हैं, तू झूठ बोलता हो। अरे सही सही छोटकऊ तेल पेरावे गए हैं। हाँ। हमरे भौजी वहीं जानते हो, नलका पे एक दिन धो देन कपड़ा, वहीं गिरन कपड़ा उपड़ा धो देन, बतियात रहन, उनकर लाज ओज ना लागे के चाही। अरे तू मान नहीं सकता। आज हमरे बागी में गए हैं ना, आमे के तरे वहीं बैठ बतियात रहन। तोरे भौजी बुलाए होई तब? भौजी हमें ना बुलाओ, काहे नहीं, नहीं, कहाँ से उनका जानी है? अरे साईं छोटकऊ उनका कहे तेल पेरावे, बगिया में का करे गए हैं? वहीं बैठ बतियात रहन, अब देखो बड़काऊ है, तब उनका लगे जाके बतियात रहन बैठ के। एकदम कहत है छिनराई जब दहिजरा के नाती, आवे आज तब बताई थे, इनका मारब बिना हाथ गोड़ कई दी। देखा, आज हम बताई देते तोका, अगर अबकी बार देख ले, हम बढ़िया से मारब, उनका लतियाओ, बढ़िया से ध्यान दे रहू। हाँ, तो जब जाए तब मारा ना, एक दिन तो ना ही आए ओरहन लेके। ओरहन जब देखो तो आऊ लेके, ना से नहीं लेके चला वैसे। चला ठीक है, तू जा घरे तो आवे तब बताई थे इनका। हाँ, दहिजरा समझाई दूँ उनका बढ़िया ना, अबकी दाई पकड़े पैर लतियाए बढ़िया से हम उनका। हाँ, जा तू, चार जा। अंडा लिया के आओ ना, लतियाए दे बढ़िया से उनका। चला, दहिजर को ना तो एकदम जिए ने दे। हाँ, समझाई दूँ। चला, तो हम बतावत ही। केहू दिखात तो नाई बाटे, पता नहीं के के मिस कॉल आए रहन ह। चली लगाई, देखी के है। लक्ष द्या, हव्या हव्याशा संधी, जसे की लॉटरी जिंकणे, इन्स्टंट लोन्स, घर बसल्या पैसे कमवणे। पता नहीं का बोलता है। हेलो, के बोलता है भैया? अरे भौजी, हम बोलत है, जौन नंबरो देहे रहू है। के? अरे जौन बगिन नंबरो हमें देहे रहू। अच्छा, अच्छा, छोटकऊ? हाँ भौजी, हम बोलत ही। अच्छा छोटकऊ, भले हा? हाँ भौजी, भले ही। कहा देखे तू फ्रूटी पियत हो? अरे फ्रूटी हमार बहुत फेवरेट है एकदम। जानता हो भौजी, हम फ्रूटी लाए बाटी है, कहाँ लाई बतावा? ठीक है, वही बागी मिले जहाँ दिन मिले रहा। ठीक बाटे भौजी, हम वही बागी में आवत ही ने। ठीक बा, लेकिन देखा केहू देख ना पावो, दिन देखा हमार छोटकऊ देख ले रहे हैं। अरे भौजी, आज छोटकऊ तोरे कहाँ है? दिखात नाहीं है, घर है? नाही देखात तो ना है, तभी फोनवा लगाए है। ठीक बाटे, तू आवा वहीं, केहू न देख पाई, गत्ते से लगते से पहले चला जाबे हम ना। ठीक बा, ठीक बा। हाँ। ठीक बा, रख जल्दी से आई। छोटकऊ कहे रहे न अबे तक आए ना, एगो लखत ही, देखा कब तक आई जात ही। लखत ही के जाए ना आई जाई हूँ। भौजी। अरे छोटकऊ, तू आई गया? हाँ, तू देखेस ना तो है? नाही, केहू ना देखेस हमका। काऊ लिया है यहाँ? जौन कह रहे फ्रूटी लाई है। अरे, ले आवा जल्दी से। हाँ, ला, जानता हूँ, करिए पन्नी में लाने, जौन केहू देखे ही ना पावे। अच्छा, और कुछ लाया है? नहीं भौजी, फ्रूटी मिला, अबे कुछ बना नहीं रहा, समोसा वमोसा, जानता हो। अच्छा। हाँ, पी ले। तू पीबे? नहीं, तू पी ले। ठीक है। हाँ। भौजी, निक बा फ्रूटी के? बहुत निक आ छोटकऊ। ठीक बाटे, तोहका जानता हो, फिर लेके आऊ ना भियानऊ। ठीक बा, ठीक बाटे। हाँ। पापा, ये का करता है? का हुआ है रे? अरे, ये क्या है? केस के है, ते के है? हम तार बेटवा ही। अब आए हवा ससुर बेटो मारे एक तमाचा तोहका। अरे छोटकऊ, तार बेटवा है? नहीं भौजी, कान कौन पागल है सारा, आई बोलता है बेटवा। झूठ बोलता है, तार बेटवा है तबे तोका पापा कहत बा। अरे भौजी, जानता हूँ, सनका रहत है, पागल ओगल होई कौनो, पापा पापा कही ना फ्रूटी पीवाई होए। अच्छा, अच्छा। हाँ। हमका माई फ्रूटी पियावता, जब हम मंगाई त हमका ना दिया, तो हमका बैठा के फ्रूटी पियावता है, माई एस बैठी बाटी। ए, बोली ससुर भाई कहा था ये, कौन है रे तै, भाग यहाँ से। रुका रहा, अभी अम्मी बुला दे, तभी तू कूटू जाबा। नहीं बताओ देबे। भाग जा। भौजी, हमार बेटो ओटो पे नाहीं भाई है, निसार झूठे का आदमी कवन है बोलत बाटे है। अच्छा, हम जानी तहार लड़के तबे तोका पापा पापा का चला ऐसे। अरे, अबे हमार लड़के उड़के नाई भए हैं। अच्छा। हाँ, ज्यादा दिन शादी नाई भई हमार। तो ठीक बाटे, लेकिन तू बहुत नीक ऐसे खियावत रहा कर, कल फिर आया लइके। अबहीं संझा जानतो तोहका खातिर ना चाउमीन लेके आऊ ना। ठीक बा, ठीक बा। ठीक बा। जाती ना कि देख। क्या हियाँ का करता है हताई? कुछ तो ना है भौजी। और तू माई हियाँ घूंघट ऊंघट काढ़े के ना, खाली ऐसे बैठी गया हुआ है। या छोटकौस बतलात रहे, का भवा? का करे छोटकौस बतला? आई हे देख माई फ्रूटो लेके बैठी गई ही। चुप रहा, छोटकौ बहुत नीक है ना, मेरे कुछ कहू जिन बताई देते हैं। अच्छा। हाँ। फ्रूटी पिया तो। बढ़िया आया है बोले वाली। के इनका फ्रूटी के लायक देस रे? अब अरे फ्रूटी भौजी मंगा रहे हैं पिए खातिर, वो लाए रहे हैं। हाँ, तो इनका लायक देबे फ्रूटी। और का? तू पीबू ललचइयो, ला पी ले। हम पी जाब, वो अब ना रुके, छोटकऊ बुलावत है, जौन हियाँ माई बैठी गया हुआ तू। हे छोटकऊ, हियाँ आवा तो, जल्दी से हियाँ आवा। पता न का हम मर गए हैं छोटकऊ। का हो भौजी? ये, ए माई फ्रूटी पियावत है ने। का हो, तोहार दिल नाहीं माना हो, रुका रहा तो। का हुआ है भैया? फिर तू चला आया? अरे नहीं यार, वो भौजी के फ्रूटी मंगा रहे हैं, वही आ रहे दे। तोका हर के रहना है? अरे तब गर्मी पियासी रहे, हम वो भी ना चला आए लेके। पियासी रहे? पियासी रहे? रुक जा, रुक जा, हम इनको मार। मारा जिन, भैया मारा जिन। चुप रहा भौजी, तू तोहार दिमाग खराब है, तू मारे लगा भाई। मारा जिन, जाना भैया बहुत नीक है ना मरे। नीक मारा जिन। कहाँ नीक हन हो? बहुत नीक हन छोटकऊ हमरे। ए, अब अपने मन से तो समझा ले, इनका लाइक फ्रूटी देता है ना। देखत है हमरे इनकर भतारे पे डोरा डालत हुआ। चुप रह, डोरा ना डालत है, बहुत अच्छा मनई है, तू जनतू ना छोटकऊ हम, बड़कऊ हमरे। तो का कहे रहा तेल पेराव के ना, यहीं का बैठे है करे। अरे भौजी मंगा रहे फ्रूटी, वही ला रहे दे तो। अबे आई के फ्रूटी पियावत रहे ना के। अब जानता हूँ तेल पेरे वाला मशीन बिगड़ी बाटे, क्या रे, पता के है? चला अब भाई घर ना, तब तोहका तेल पेराई, चला। जान दो भौजी, इनका पकड़ ले जा, मारेंगे खूब ना, तो इनका मारबो करा, हम मूड़ सन के रहें कहीं तोहरे सामने। हमका कब हत ना फ्रूटी पियाया, हाँ? अरे तो भौजी पियासी रहे, नई नवेली है, नहीं कहीं नहीं गोर के, तू तो करिए कहो, तू फ्रूटी पीबू? अरे दहिजर को नाती तबियत कहीं सवेरे से नहीं करत है, संझा कई देथन घरे लौटत। ले जा, जा, तो हम मारबो कर तो जान दे, भाग। चल लड़के के बाप हो जाई, कबो नहीं। अब तोहरे समझ में ना आवत है, फ्रूटी पी चुप रहा, बहुत नहीं कहे, तू समझतू ना है अबे। अच्छा, समझती नहीं। चुप रहा। बाबू, पिए के पावत हो, बस निक निक करता हो। तू बहुत बेकार और सही है। तोहरे मनसेधू का अबे फोन कर बोलावत ही यहीं, तब तहार कुछ आई करी अच्छे हाँ, से। जा बोला, हम डराइत ना है अब केहू के। चला घरे ना डरा तू, बहन तो लागे तोहरे।